एक तो सारे का बियाह में पाए रहन साइकिल, सार वैसे ही मुरझाइ गा है, और दुइ ठो उखमच भाई है, हवइयो नाहीं भरौत, हरदम पंचरे रहत है। हे झिनकू बप्पा। का होए, आइ गई तू मूड़ खपावे? एक तो तोहरे नैहर के साइकिल हमरे जीव का उखमच होइ गा है, और एक तो तू। अच्छा, तू हमरे नैहर के समनवा काहे कर रहलो हरदम? 80-90 दशक का साइकिल अभी धरे हैं। इतना पोढ़ है और ठुआस है, अच्छा कंपनी बप्पा हमरे दिए रहे कि अबहीं जियत है। हाँ मोटका, ना तोहरे बप्पा मरे, ना ई साइकिल मरावे। तहार बप्पा मर जा। हम जानी थे जब त्योहार उहार आवत है ना, तो तू जानबूझ के करकच करबे रहत हो। बस हमरे नैहरे का कौनो ना कौनो सामान लेके पकड़ के बैठ जाबो, एक मूड़ा धई के दिन भर हमसे लड़बो और त्योहार त्योहारे रह जाई। का रे मोटकी, हम जानत है कि त्योहार त्योहार करत ही तो का करे खड़ी हो। वही तैयारी में हम साइकिल पोंछी थो, देखी थे, निहारी थे। जब सार सुखुआ, खरहरिया, झिंगुरा कहूँ लेके जाए लागत है साइकिल, तो तू मोटका रोक नाहीं पौती। तो हे देखो, हम अपने देवरन ओरन का नाहीं रोक पाइबे कि छुए ना हमार कौनो चीज। यह मना कहत साइकिलिया काट कूट करियवा बरधे के आगे धई दी, और नाहीं तो सारे का बेच बाच के रामदाना खाई ली। तनी तू साइकिलिया पीछे ना परो तो, वोका ऐसे कोठरी में धई दियो, और जौलिक हम जिए तौलिक अपन आँखी से देखा करबो, हमरे नैहरे को निशानी, हमरे माया, ममता है ओकरे प्रति। अरे मोटका, वोका म्यूजियम व्यूजियम में धई दियो, तू डेमो धरे रहो। आने वाले समय में जब साइकिल विलुप्त हो जाए पुरनका मॉडलवा, वो विलुप्त होता है पुरनका मॉडलवा, तो एका बड़े बड़े लोग अइहैं तोहरे यहाँ देखै। फुरे हो, तो हमें कुछ मिलबो करियो का संती? दुआरी लगे बैठ के 10 रुपये टिकट काट्यो, तब अंदर जइहैं देख के अइहैं। तू मजाकवे करा लो, हाँ? हमने कहा थी कुछ मिली तो कह दिहन। देखो भाई, सौ के सीधी बात, तू हर घड़ी जब होई तब साइकिल उठाई लेबो, और जब उठाइबो तब हमरे बप्पा के टूटबो सरकबो। हाँ, तोहरे टूटे सरापे खटिया धरे हम। वो देखो, उमर हुआ था तो खटिया धरे हैं, तो हम टूटी सरापी था। हाँ, तो एक बात दिनो कान खोल के तू अपन सुन लियो। कौनो तू इतना बड़ा नुक्करी वाला नाहीं रहो कि बहुत पैसा कमात रहो, झारत रहो कि बाप हमार दहिया जदिया। जौने लायक रहो, तवन चीज दिहिन। अरे मोटकी, इतना बेइज्जत ना कर, सब जने वीडियो देखत हैं। इहे मोटकी तो कहत कहत देही तोहरे मांस नहीं चढ़त है। अगर कहब छोड़ देतो तो तनिक तुहू मोटा जातो। अच्छा, ये बताओ, तू लड़े आयु बार खोल के आज कि मने कुछ कहे आयु? नास भाई, तू जुड़वे बांधे रहलू तो ठीक है, कम से कम एक दिन गुरुकली तो डराए तो जाइलू। जा, झिनकू बप्पा, जब तू हमें जौन पावत हो तौन कह देतो ना, दूसर मेहरारू हुआ तो इतनी पहलवान रहती ना, पकड़ हुमुक देत मार। अरे, तो नसीबिया चक्कर रहा। अच्छा बताओ, आए का करे रहू लगन तक? अरे, ये खटिया पहिया तार मोबाइल और लिस्ट धई गा है, तनिक कुछ सौदा उदा लई आओ होलिया है कि ना कुछ बनी बनी असो। अउ ललकी तो जानत हो, अरे पुआ उआ कुल छानी डारिस। अरे ओकर बुढ़ऊ, अरे 1 किलो खोवा लाइन चौराहा से दी। अरे तो 1 किलो ले खोवा लाइन है तो उनका गझियावा खाए हो कबो कि नाहीं? मुँह में खोवा जनावे नाहीं करत। और मोटका तू बौराए के जैसे अपना मोट गई वैसे भरी देलू गझियवन में खोवा। नहीं, तो जे खाए ते सरापे नहीं। अरे बनावे तो खाए वाले आशीर्वाद दे दे कि हाँ कहूँ खाएन तो गझिया। तो मोटका तू हलवाई हलवाई के यहाँ जन्म ले लिए होती, तब देखित कितना ब्रांड खियौती सबका। चलो बताओ, तोहार सौदा लिखी, हम निकरी यहाँ से। सुनो, हम कागदा में ना लिखे का कतई, हम कागदा ला खाली धय भर दिए रहन कि जब तू चिल्लाओ उल्लाओ तो पहले बस हाजिर रहे, तुम्हें दाव ना दी हम। लेकिन तुम्हें कागदा में लिखे का ना है, तू लिखो अपने फोने पहिया। पर साल ऐसे लगे रहो, कागद हेरवाई दिए रहो, आधा चिल्ला रहो, आधा नहीं, बहाना मारो, गिर गया कहूँ कागदा। ये सो तू अपने फोने में लिखो। यही से कहा है कि पढ़ा लिखा बेवकूफ हो जाइए, लेकिन अनपढ़ के केउ नहीं बेवकूफ बना पावत। बड़ा दिमाग है तोहरे मोटका। नहीं कहूँ, पढ़े लिखे ना है, लेकिन हेरिया बहुत है। अब बजाने जब का लिखे का नहीं। हले बच्चा, कागज धई दिहन। चलो बोलो फटाफट। पहली बात कुल चीज लेकर आयो, अब की भुलाए ना है का जान लियो। अरे मोटका, इतना बढ़िया तू दिमाग लगाई, फोन में लिखवावत हो। अब का मने भुला, अब कह दे मोबाइलिया गिर के कहूँ। तो हम जानता है, यही नाते कहना मोबाइलिया में लिखो कि मोबाइलिया गिरी नहीं था। पुरान होत तो गिराइन दी, तभी 6 दिन होत ना मिली है, का करी। चलो बोलो, बताओ। हे भाई, हम जौन लिखाई तौन लिख लियो, और कोनो अकेला हम ही ना खाई ते का जान लियो। ऐसन कटकटा कटकटा बोला तो जान पड़ता कि हम अपने लीला कत्ती कुल लिखाई था। ऐसा लागत है जैसे कुल गरजिया हमरा ही है कि पकौना बना के हम अकेले खाई लेब, अपना कत्ती लिखाई था अकेले। का करी भैया लोग, बहनी लोग, पहले मैं इतना बोल के टाइट ना कह दिया ना, तो हम ऐसे गुरुक गुरुक डरवाए रही है, हम पूरा समनौ नहीं लिखा पाई। चलो बोलो। लिख लियो, चार डब्बा ललका रंग, तीन डब्बा पियरका, दुई डब्बा हररका, एक डब्बा करियावा। ये नास भाई, मने ई बौरान ओरान हो तू, मूज ऊज रंगबू का? मनई के रंगब, काहे मूजी रंगब? ई लगे ढकियो मुनी बिनवाइबो का? अरे तो मरद ही अब के रंग वंग खेलत बा? 10 रोज हाथे में लगाए दो तो छूटत नाई। पिसान नाई सनबू कहबू रंग उठी। तू सानो, हमसे सनावे लगबू। 200-250 ग्राम अबीर लई आई था, वह पोत पात ले हो। हो देखो, सलिए में कदाई होली आवत कचा के दार खियाला। और सुखे उखे के चड्ढी में भर भर दिया। काहे समझ गई बोलती हूँ? हाँ तो ठीक है, समझ गए, बूझ गए तो अच्छा है, वहीं भर बन के लोग कैसे। तू रंगा लिखो चुपाई मार के। लाओ लिख ली, लेकिन पूरा लाइब तो नहीं, चाहे जौन हो कह दे, पूरा एक रात को नहीं। चार डब्बा लाल रंग, तीन डब्बा पियर रंग, दुई डब्बा हरियर, एक डब्बा करिया। होई गए। लिख लियो अबीरियो। अबीरिया हमरे हुआं से है। नहीं, वो हुआं से नहीं, हम जौन लिखाई था ना, वो का हम प्रूफ दिखाई देब। अगर एको सामान भुलाबो तो जे पढ़े लिखे हैं घर में, तेसे कहा कि देखो भैया लिखे रहे कि नहीं। का बताइए, इतनी होशियारो मेहरारू नहीं मिले चाहिए। अबीर, लियो, लिख लिहन। अबीर गुलाल है, अच्छा गुलाल दूसर हुआ, अबीर दूसर हुआ ना, जिनको बप्पा की एक्के हुआ हो। अबीर अलग हुआ था, गुलाल अलग, लेकिन का करे, सच्चाई बताई, लाओ कह दी दोनों एक्के हुआ। हाँ, दोनों एक्के हुआ हो। हाँ, हाँ, हो सके दोनों एक्के हुए। नाहीं बाबू, मनवा अबिरिया अलग होत है, गुललवा अलग। अरे कुल रंगे तो हुए। हे अच्छा सुनो ई, तू लिख लो गुलालो लिख लो तो, अबीर का गुलालो लिख लो। अगर गुलाल और अबीर दुई होत होई तो दोनों लायो। अरे नास भाई, अबीर का मतलब गुलाल, गुलाल का मतलब अबीर। नाहीं बाबू, अबीर गुलाल ऐसे दुई दाई सब कहा था, एकर मतलब दुई होत है। मोटकी नाई के बौरा बनाए पाई। अच्छा ठीक है, तहार गुललवा हमरे मुँह से रही, पूछ लेबे वहाँ। नाहीं तू लिखो, गुलालो लिखो अबीरिया का वहाँ। का बताई नरक है, गुलाल लिखेन हो। ई खाली लिख के चरखा ना पढ़ाओ, लावे खाब की, समझो कि नाहीं? सलिए में कदा हमरे लोग कुल मंगाई थे, हमरे लोग के त्योहार हुआ, अपना उतना सुरतियो पान पुकार खाक थूक दिया था, जाने हो? सलिया भर में कान कितना। हऊ कुल गुला उला जौन कुल करत हो ना, पहुँचो पाउच जो बटोरी तो दुई बोरा हो जाए, खाली जो पन्निया बटोरी जारी तहार खौल का। अरे अब हमें दुनिया कानून ना सिखाओ, जानियो, लिखावत हूँ लिखाओ। नीक बात का करे सुनबे करबो तू। लिखावे के मतलब ऐसा लावे का बस। चलो लिखो आगे, 2 किलो ले मैदा, 1 किलो ले सूजी, 1.5 किलो रे खोवा। वो हमें ललका के घरा के नाई भरे का तनी तनी चटाई दियो। ना कह दो कि गोसिया हुआ। मैदा, सूजी, खोवा। हे अगवा किलो किलो लिखो कुल के हो, काने किलो लिखा था? अरे वो हमरे वहाँ का तू परेशान हो यार, अब इतना नाहीं हम जान पाई। अरे तो बुद्धिमनिया तहार चली ना, हम फिर से दोहराई देब, तू कनियो घबराओ ना, लिखो चाहे ना लिखो किलो हुआ। बस होई गए। काहे? और मेहुआ? मेहुआ हुआ का ऑर्डर है, मने बौरान हो तू। काहे हो? लिखो काजू। ई काजू आजू सबका खोइबू हो? आ का भला बा करी डारत हो सबका पेट से, हैं? काजू खवाए नहीं वही डार नहीं गोझियो। काहे मने गोझियो, हम काजू या डरबू तो जे यहाँ खाइए तो बीन के फेंक दिया का? या भला बा, खाए वाले जो जान जाना, तो तहार छुए ना था, बस कितना तोहरे खला था। कर रहा था इतना जे खाइए तेरे पेट झरियो पकड़ ली। चलो ठीक, हम मेवा लिख ली था खाली, वही में जान लो कुल चीज रही। नहीं, नहीं, हम ई कुल ना जानी पाओ, हाँ। ई मेरा मना तू बाद में कह देबो कि मेवा मा मेवा ले आन होई गए, और आधा चीज रहबे नहीं करी। लिखो काजू रे, बादाम रे, गरी रे, छोहारा रे, मुनक्का रे, किशमिश रे, चिरौंजी रे, ऐसे से कुल लिखो। हम रे रे कह के तो ना लिख पाइबे। अरे अब हम का बताई, चूकी गए नहीं। अरे अम्मा, हम तो अक्षर पढ़ लिए, वही तो आज का करे तुमसे कहे तो लिस्ट बनावे। हाँ, तो अब पछताने हुआ तो गजब चिड़िया चुग गई किया था। हमहू ना जानत रहन कि मढ़ी होई जाई ऐसन बियाह कइके, ना हमहू पढ़िए लिखिस करीत। आज लिस्टिया ना हम बनावे परत, बनाए के देती। अरे तो अब का पछतात हो, हैं? जौन जगह जे मिला है संतोष मारो, हैं? अब का पछतात हो जब चिड़िया चुग गई खेत? वह कुल तो सोच के चुपाई मारे आई। बस होई गए। अरे मेवा हुआ तार हम रे रे लगा के लिख दिया है, घबराओ ना। लिख दिया तो होई गए कुल ना, होई गए। इतना चीजें ले आए, भुलायो ना, हंसी खुशी। जोने भाई अब की त्योहार व्योहार कर कचना हुए पावे हमरे त्योहार। देख लो, ये नाते हम पहले बस खुश है कि तुम खुश रहो। ठीक है, तो चली थलाई था। अरे, हे, हे, रुको, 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 हे, भला बा तू नहीं हो सब आयो हो। रिफाइंडिया तो लिखाई बे, नाई कियन भला बे, बिना रिफाइंड कैसे बनी? रिफाइंड लिखो तो 3 किलो ले। ये 3 लीटर रिफाइंड का होई? अरे, का परेशान हो, हैं? 3 किलो वाले कुल थोड़ो खर्च हो जाए, जरतुआ अरतुआ बची तो पूरी छान छान मार खवावा करब खायो। गाँव में जेकरे के यहाँ बियाह में नहीं नेता होता तो छटपटाए लागत हो, सार नेता में नहीं दिस। तो वही दिन घर ही छान दे खाए लिया करो। हे हाँ, होई हो के लिए तार सही है। अपना पुड़िया खाए गैया के लिए हमार सही है, हम कुछ मंगाई ना तो हमारे के लिए आखिर कट्टा है। चली था तब। हाँ तब जाओ। अरे हे चिनिया, चिनिया, चिनिया हो, चिनिया तो भुला ही गए भला भाई, मियान चीजिया, चीनी लिखो 5 किलो ले। ई किया है आई खाए हो? बरात वरात खोइबू का तू? नास में बने के बाहर लाद के लेके आई। हम नाहीं समझ पाई थी 5 किलो चीनी कहाँ लाग जाई। नाहीं बोली तो नाहीं बोली था। अच्छा मने अबहिन तक कुल तू इतना कम बोले का? तुहे लागत है कि नाहीं तू कुछ बोले? मने 5 किलो चीनी नाहीं लागी, 1.5 किलो ले तोहरे खाली वही में लागी जाई गोझिया में मैया। ओकरे बाद पुआ बनी वहमा लागी, गुलगुला बनी वहमा लागी। तो हम नाहीं समझ पाई थे कि जब गोझिया बनत है तो का करे पुआ टुआ बनैबू और गुलगुला। अरे मीठा चीज में वो गोझिया कह दियो, दलभरी पूड़ी उड़ी बना डालो बस। देखो वैसन है ना, साल भर का कंजूसी तू यक्के दिन निकारा लो, और वह त्योहार एक दिन है। तब्बे दलिद्र होत जात हो, आटत नाई है। त्योहार भाई खुशी मना के मनाओ, दिल खोल के। अरे मोटका वैसन ना दिल खोल के लुटाओ कि भीख मांगे पड़े बाद में। अच्छा तू कथुके मनई हो, यहाँ हम इतना इतना चीज मंगाई था बनावे के लिए तैयार है, यहाँ आजकल का मेहरारू है इतना जो पूड़ी बेल दे तो उनका करियाओ पिराए लागत है। तो का करे जान आफत में डारत हो इतना बना के? दुई घान गोझिया छान दे होई गए। कि वहीं त्योहारी उहारी मनावे गले मिले होली खेले, तैसे कह दियो कि हमरे नैहरे भैंस मर गई जाए तो देखा है। बस बहना पे चल दियो। और जाए वहाँ तोहरे महतारी भौजाई सब बनाए बनाए वहीं बानी लायो। यूं। या, हमार नैहरवे हरदम तोहरे दिमाग में नाचत है। जाए हम नैहरवे से बानी लाई, इनका ना कुछ खर्चा हुए। अच्छा ठीक है, तो हम चली था। चलो हो धन्नो ढूरो, धीरे धीरे तोहरा सहारा है। हे, हे, ये धीरे धीरे जौन ढूरत हो तोहरा सहारा है, और मोबाइलिया कहाँ छोड़ जात हो? यह तो मोटकी, अरे जान के छोड़ के जात रहन, वो देखो हंसवाई दीस। बड़ा है एक्टिव दिमाग है दादा। अरे लाओ, लाओ, दियो, दियो, दियो। हलो, हमें तो लागत है जान के भुला जात रहो तू। हलो, लियो। अरे भुलात ना रहन, साइकिलिया कहन धीरे धीरे ले चली बढ़ाई, तो भाई फोनवा लियो, झोरो ले आओ जाओ, दोनों साथ में लेबे रहन ना झोरा आयो फोन। हे हाँ हो, झोरवा तो भुलाए गन, अच्छा ही रहो। हाँ, अपना झोरा भुला जाती हो, हम मोबाइल कहा भुला जात रहो। अरे अच्छा ठाड़ रहो, लाई था। हे होली के दिन दिल खिल जात है, रंगों में रंग मिल जात है। हे दिल सिकवा भूली कई दोस्तों, दुश्मन भी गले मिल जात हैं। होली के दिन दिल खिल जात है, रंगों में रंग मिल जात है। रहे वहीं, लाइक है, जायो ना। हमार मोटकी बचपन का याद दिया इस रंगोली और चित्रहार। काश वो दिन फिर वापस आ जाता, ये कुल रंगोली चित्रहार खूब देखा जात रहा। अरे हे खरहरी भैया। हाँ, का हो सुखे? अरे चलो ना, चलो बड़की भौजी से मजा लिया जाए। गोहराओ, गोहराओ। ए बड़की भौजी, बड़की भौजी, बड़की भौजी हो। अरे दादा हो, दौड़ते हैं। का हो भैया? हे भाई देखो, चूतिया बना के रंग वंग अभी ना डारे बाबू। जैसे हम विश्वास करके तोरे लोग के ऊपर चली आए, वैसे विश्वास बनाए रहा रे भैया, अभी ना डारे वारे, बड़ा डर लागत रंग से। अरे भौजी, बौरान है, अभी डार दिया, बा पकौनो नहीं खवायू। ए भैया, धीरे धीरे बढ़त आवत हो, हाँ, जेबी ओबी में धरे होबो, हम अब भाग जा पीछे में से। देखत हो खरहरी भैया, भौजी कितना डरात ही। अरे भौजी, अभी कुछ नहीं, रंग वंग नहीं लाई, मानो विश्वास करो ई। हाँ, अरे भौजी, तू तो हमरे लोग का इतना उजड्डे देवरे में भर्ती कर दिहू, इतना उजड्डे नहीं है जितना जानत हूँ। तो भैया वहीं से बतुआओ ना, गुस्सा चला आवत हो तो डरा लागत है। कहाँ गए भैया बड़के? अरे भैया, वो कहाँ सौदा आना है, वही कुल का तो तैयारी करी था, बनाए चनाए लिया भाई, तब अपन वहाँ मनाए जाई, नहीं खेला जाई। अरे वाह भौजी, फुसलावत हूँ, खेलक दाई केवाड़ी बंद कर लेती हूँ। हाँ, और कहती खेला जाई, एको साल खेलक तैयार होती हूँ, जो जबरदस्ती ना खेल ली हमरे लोग। का कर, पहले से भेद दी कि नहीं खेलब, डराई था रंग से, वैसे एको साल इनके लोग से बचित नहीं। हाय रे नाई भैया, दबाई के रंग अब की मंगवाई था, खूब झोंका बा, भरी भरी दिया। चला तब तो गठा है भौजी, खेल लियो अब की। अच्छा तो ठीक है ना भैया, भेटाई लियो सब जाओ, हमहू जाई देखी कुल हाली हाली करी इंतजाम। ए, कहो तो मजा ले ली। रहाई दो मर्दे, ना परेशान करो, पर दौड़त वहाँ तक जइहें आखिर। अब भाई यार, दौड़त जइहें तो का भा, होली है, होली वोली थोड़े भौजाई लोग का परेशान करो, आनंद आवत है। तब जाओ कहो। अरे हे भौजी हे, अरे अभी ना जाओ, हे सुनो ही, अरे तहार कुल पैरवा ढुए डारा था, कुल रतिये खोल का दहन करे कत्ती। आहि रे मोरी मैया, ई कवने दहिजरा पूते हुए हो? रुकी जाओ तो, पहुंची थप्पा ये करनी नहीं छोड़ब उनके लोग, कैसे पिछले साल हमार छपरा तर से थूनी उनी उठाए ले गए चोरउल लोग। अरे भौजी चली जाओ खेतवा कलंगिया तोहरे खरहिया में से। हाँ हो भौजी, खरहिया में से, अरे दुई बोझ कुल लइके गए, खरकार कर डरिया, दौड़ जाओ। हाँ दादा, धीरे चले ना काम चली, दौड़ले जाए परी हमार। आई था, आई था दहिजर पूत लोग, घम्मा घम्मा ऊपरा कूद के ना किचकिलिया निकाल लियन, मारी डारे तो कहो का। हम अपन त्योहार काम छोड़ के आई था, दहिजर पूत लोग बचबो ना यार, मोटका से आई था बड़ा उधर। मुख दिए बे एक कदाई कच्चा से लिदिया निकल आई, आई था। यार दौड़वाए तो दियो, लेकिन बाद में करियर वरान सुने मिले का जान लियो। मर्दवा, बड़ी चग्गड़ होती मेहरारू हो। वह त्योहारों काम देख लेती, वह खेतों बारी सहेज लेती कुल नहीं। हाँ, अब देखो, इहो नहीं कहीं बाबू तोहरे लोग जाओ रोक दियो, भगी अपना। अरे, तो सोचत ही हम करियरे डांटब। अब भौजी आवे कि हंसे पहले यहाँ से चल दियो। हाँ हो, नहीं गुस्सा हमरे लोग के वरिया फूटी। हे, हे, अपने माई जाल हासिम लगाओ पहिरा तोहरे लोग, मजा आओ मने हमार खैकार कह देथो छिन्नू गाड़ू लोग। आ गया ना, आ गया ना, ऊपर पटकब यक्का लगे तीनों जने। अरे कोहो मने बड़की भौजी तू बौरानी हो, मने हम तोहरे खरही माई की अपने हो जौन ऐसन कहत हूँ। ए हाँ हो, हमार खरहिया तो वहाँ है। अरे हमरे तो खरहिया के लगा केहू नहीं है। अरे हे भैया गलती होइ गई हो, हम जानी हमरे खरहिया के लगा से ढुआवत हो। अरे हम का बताए, हमसे सुखे भैया कहीं तोहरे खरहिया के लगा मने ये कुल गौवा का लड़मंडा में कुल लइका जात हैं ढुआ ढुआ, और होलिका दहन करिया रतिया में। बस वही जो समा हम भागेन दादा, हम अपन खरहिया याद नहीं रही गए, तोहरे लोग वहीं से खाई पड़ गए। हम कहे देखो वैसे ही मुड़ो लाद के लेके जात हैं गौवा देवर। मुराही कह के दौड़ाए दीन तू हमन के लोग। जाओ भौजाई, तू हूँ वैसे ही। मने होली के दौर है, मजाक करे, वहीं भाग पड़ू घर से। अरे होली वाले उनके हम में घुसाई देबा, अद्दा जद्दा को मुँह से निकले जात रहा। बताओ ले हमार खरही हो है, और हम बौरा के हियाँ तक चली आन, इतने दूर तक हम दौड़वाए। अरे जानत हो देवरू लोग, परसलिया हमरे खरहिया जौन उ नाई है, का बोला छपार पकलंगिया, जहाँ हमरे बुढ़ऊ सूतत रहे, वहीं बुढ़ऊ खटिया धरे सूता रहे, वहीं से थूनी निकाल ले गए गाँव के लुखा लोग है, होलिका दहन करे खातिर। तो वही मारा हम दादा वही जोश में दौड़ेन कि कहूँ दादा जब मुड़वे पर से उठा ले गए, जहाँ बुढ़ऊ सूता रहे तो दूर है, तो काहे ना जाई देखी दादा रोकी। अब यही बात पर भौजी आए हो ना, तो लगे हाथ रंग लगवा लो हमरे लोग से, तब जाओ। ए हाँ हो, निकारो जेबिया में से तो। अरे मारे, अरे दादा रे, अरे भागो पपई, भागो दादा। अरे दादा, हम वही लागे सन रंग नहा जड़ाक नहीं है। अरे मारे, हमार पूरा काम पड़ा है, भागो। देखिया, कितनी हरामिन भौजाई बा मोटकी। और रंगे का नाव ना लिए होइत ना, तो ही गुदुल्ली गुदुल्ली करती, झूठो कह दिहन कि रंगा लगाई दी। नीक करो मर्दवा, ना डोलती ना अभी सुखे बुराई करा करती खड़े खड़े। बड़ा काम भय दौड़ाए दीन उनके लोग, तनी भर चर्बी गला होई। ले आयो हो। तो मने लावे नाई गए रहन का? ले आयो हो। और का करे लिखाए रहे हो? का करे गए रहन? दादा, तू तो टेढ़े बोले लागत हो। हाँ, वैसे हम परेशान हो गए, अभी ये खेत पर से आई तो दौड़ी। तो का करे मरे चली गए हो आज तू खेतों? कोनो आंगच लिखात है। वह चाहत हो कि फिर कोनो पकड़ के तुम्हारे रंग वंग लगा दिया, अच्छा, बस पकवान पकवाने रह जाता है। अरे, वह कुल तो हम बचा चाहित है कि अभी हमरे ना क्यों लगावे पावे। हाँ, तू तो ऐसे बोलता जैसे जान पर शौकिया गया है। उहे सुखे झटुके जा सुखाए गा है, नीक बा सुखाए गा है। हमार सराप लागे हुए होइ जाए एकदम कंकाल तंतर जतीस का हड्डी। मने जानत हो भला भाई, आए खरहरी बाग लेके ललकी के वन्हा है। और कहत है कि भौजी हो, अरे तोहरे खरहिया में से कुल तोहार आटवा कुल ढोए ले जात है, रतिया का होलिका दहन करिहैं। बस दादा हम आओ देखन ना तो, हम भगन खेते कोर। अब आपन खरही देखी था आँखी से, नाई बूझ पाई था हमार खरही हो। वो चली गन जुट्टे हो उनके घड़ारे से बाहर, वो जौन उदई उदई सब है। अरे कुल देवर भती। और गहन बा उल्टा सीधा उनके लोग का शुरू कर दिहन बोले खो। शायद जो तो देवरन के पीछे परी हू, तो जिंदगी भर होली याद रही। हमारा दादा वही है देवर। मने जौन मेर का मजाक करके अम्मा वहाँ तक दौड़माई नहीं, मिला तब बताई बना। और तो के जब वहाँ पहुँचन तो देख का कहा था, इनमें से तीनों जने में से एक जने कि ला ला रंगा निकालो लगाए दे भौजी, तब वहाँ से भागा ही पारा दौड़ता है आया। सोचे रहन कि हर से दौड़ल लगन तो हर से आराम से आई पे, वहू हर से दौड़ते आवत परा। द्वारा दंड मिलेगा तब वो नहीं दुबरानी। अच्छा लाओ, मने ले आओ कुल ना समनवा। अरे तू समनवा कहा दिया हो कि इतना चीज लिखाए डारियो कि पैसवे कम पड़ गए, उधार लिखाए का ऊपर हम। ओ, का बोला करिक्का झोरवा हो? धार करिक्का झोरवा रही, भस से फाट गए, भसक गए, फेंक के चला हन। ये तो कहो मने बनिया बोरा धरे रहे दीन, इतना सामान लिखाई देती हो कि बोरा में भरी के लाओ पर है। अरे अच्छा लाओ, हाँ। लाओ, का ले जाओ मुड़े तय कर। अब अच्छा है, सुनो, अबहीं सुखे से कुछ कोनो बात बतायो ना, हाँ? कि मने तोहरे भौजी वरहान देत रही, परेशान होत रही, कुछ ना कहे जाए। वनसे ऐसा हम होली खेल के रंगा हम बउरही ना आई, इतना कुल मंगवाए है, जाने हो? वनसे ऐसा हम होली खेल के बदला पूरा करब, सुनो है ना, उनका बिना चड्ढी खोल के भर दिए रहा बनाई। हे तो घोर के भरे वाला तो भुलाए गए रंगा हो। देखियो, सब है, हम जानत रहन इनका आदत। हमें कुल मालूम रहा, जौन चीज हम ठाने रहब कि ऐसा हम का करे का, तौन तू जरूर ना लेबू। अरे, हमहू मजाक कर दिहन, तू घबरा न, हम कुल लाई। एनहू मजाक कर दिहन। चलो हो झिनकू बप्पा, धइल मुड़े पर घुरो। आओ। चलो दादा, ऐसा यार काट तोरी नहीं कि पूरा सामान लेके आए, जितना चीज लिखाए रहन। हे होलिका माई, ऐसे दिमगवा इनका हर साल त्योहार में रखती कि लावा करते जौन जौन लिखाई। बहुत खुश आई कुल लई आए अब की। अरे तो निकारो ई, जब कपड़वा पड़वा निकारबो तब तो सुतारे बुकौआ लगा मालिश वालिश करत तेलवा। नाही भाई भौजी, हमरे शर्म लागी, हम कपड़ा उपड़ा ना निकाल पाई। वैसे तनिक भर शुभ करे को तो कह दो कहूँ। ओहो, डोला पर से उतरी रहे, चाहे जहाँ खोल के मुँह लियत रहे हो, लजात हो। अरे भौजी, तब में अब में अंतर नाही है, हम भौजी निकारब उकारब नाही कपड़वा। तो अच्छा सुनो, जितने पाप करे हो उतने देही में की मैल गिरी, आपन पूरा मैल बटोरी के और ऐसे गोलियाए लियो और रात में होलिका में दहन कर दियो, तार कुल पाप वहीं जरी जाई। अरे भौजी, तू का कहती हो, मने कौन पाप हम कई डारे हई? मने तू पापे नहीं करे हो ना, जवान जान परो ना बूढ़। जाओ भौजी, जौन है पौरी तोने कही डारे। होई तो तोहरे ही खानदान का देवर ना। अच्छा सुनो, अब जब कपड़ा उपड़ा नाई निकरइबो, नाई लगइबो सुतारे, तो जाओ अपने बड़के भैया भेजो, पहले उनके लगाए दी हम, तब तार पाँच अंगुरी वैसे सुख कर देता नहीं पर। वह लियो, का बोलावे का भैया अपने आगे पीछे देखो। आए गए हो, हे, ला पहले तोहरे लगाए दी ना, काहे से सुख के भैया कहा हम कपड़ा उपड़ा भौजी नाई खोलब तोहरे सामने, वो दादा लजात हैं। तो ला पहले तोहरे लगाए दी, तब उनको भी पान अंगुरी पोत देता नहीं भर। ऐसा है ना, वो तो इतने कह के चुप हो गए कि हम लजात हई, तो वह अगर लजात है तो हम घिनात हई। ये हमें देही भर चपर चपर बुकवा ना है पता है के बेवकूफी करे खाए कि घंटा भर तो का मसल के सुखवाओ, उन्हीं सुखे देही मालिश कर दो, सुखवाए दो कि जने और सुखाए जावे। का हो भैया, जान पर अपना बहुत पहलवान हो नहीं? अब देख लियो, बुकवा उकवा कहा था घिना लागत है। आज के दिन ई कुल कहूँ कही जात है भला भाई, दुनिया में नहीं लगवावत है जाने। पहले ऐसे बुकवा लगाए जा, मैया ऐसे बटुअर के बलियाए के बिल्ला बनाए के और ले जावा जा होलिका में दहन करा जा, मैल कोइल कुल जल जात रहा घर के गंदगी। मोटका ढोंग तू चलेबू पीढ़ी दर पीढ़ी लागत है। अरे उतना करो जितना चली जा, होलिका दहन भगवान खड़ा हो गए, काम खत्म। नाई हो भौजी, हमरे तू लगाए दियो हाथ हम पे, हम अपन संतिया ले जाबे गोलिया के डार दी होलिका में। देखियो, 100 गुना ले नीक तोसे दिमाग है सुखे भैया। हाँ, तब्बे तुम्हें खेतवा तक दौड़ाए दीना। अरे रे हमारे, मैं अब देख लो, इनसे कहे रहना भी कहे हो ना। दौड़ाए दीन तो दौड़ाए दीन, कहूँ गली गान। ओए, ये का बात है भौजैया, इतना सुन के हमरे ऊपर रिसियानी नाई, और ना तो वरहन में दी। हमहू बड़े ताज्जुब में हई, काहे नाई वरहन दी हमसे, और भैया के कहे के बाद और नाई कुछ कहा थी। लागत है कुछ दाल में काला है, बाद में बदला पूरा करिया। तुम्हें लगवावा का कि नाई लगवावा का? अरे भला भाई, कम से कम सुह तो करवाई लियो, घर घर कई में रहो। वो पाँच उंगली में खाली पोताई है, लजात हैं। यहाँ दुल्हन बन के आ रहन, मलमल नहावत रहन, गांड खोल के घूमत रहे, लजात हैं हमसे बस। अब देखत हो भैया, तब में अब में फर्क नाई है। अरे तब घूमत रहा, यूं घूमे का? अब जब घूमी तो बौरा मर जाबू। अरे पान उंगली में हमरे पोत दियो और पूरे देही में लगाओ, जरूरत ना है चपर चपर कि पूरे देही में पोतो तू, तब बैठ के घंटा भर दो में दो मसाज करो, तब ओका देही में हमरे झुरवाओ बैठ के, तब मैल छोड़ाओ। वो मैल ना छूटत, उहे बुकगवे उल्टे करिया होई के और झुरा झुरा गिरा रहा। हाँ, तू जाओ ना कह दियो, बैठो ही खटियो। ये करे लगा दी पहले, जब तन के तनी दोनों जने लगवाइबो। हे भाई भौजी, पहले हमरे लगा दियो, काहे से हम घंटा भर से बैठा है। अच्छा, 1 घंटे बिड़ौए ना है, तू 1 घंटे से बैठा हो। अरे भौजी के बुद्धि से ना जीत पाइबो सुखे। हाँ, मैंने बताओ, 1 घंटे बिड़ौए ना है और ये 1 घंटे से बैठा। अरे हमार कहे के मतलब है, अग्गा पहले हम आए ना भैया से, हमरे लगाओ, तब उनके लगाओ बाद में। हाँ, तो यस कहो, तू तो कहा था 1 घंटा से बैठा है। आओ हो, आओ, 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 सुखे भैया, अरे आओ यार, मजा लियो। ए चखनवा हो, चश्मा लगाए हो तब नाहीं देखात, हरान हो, हथों में लिहे है चखनवा। ए बाबू, तोहरे लोग पियो पाओ, हम्मा ना शामिल किहो। जाओ मर्दवा, डेराइ गो मेहरारू से का? हाँ भाई, अब यह कहबे करबो। अरे यार, आओ, होली है, बिना दारू चखना भांग का कौन होली? आई जाओ, आई जाओ, थोड़ा ही चीख लियो, नाहीं जान पइहैं भौजाई, सेंट वेंट मार लियो गमकौआ, और नाहीं मुँहे मा सेंटवा मार लियो, और नाहीं जान पइहैं, आओ। है ये मर्दे मने भौजी कुल हुआ जौन हुआ, हमें नाहीं कुछ मालूम है, आम मूली पियो तोहरे लोग। हम जाब घर मा त्योहार के दिन अपने बवाल कराइब का पी कर। आओ हो, हमरे लोग मारो पैक, उनके संस्कार लौंडे मिल जाई। मर्दे एक ना ऐसे खरहरी का सब जबरदस्ती दाब के पियाए रहे, नुक दाब के पियाए देख रहा है, खड्डिंग बनाए है, कितना जांगर है, दाबी नहीं पायो क्यों? जाए दियो, यसो बच गए, अगले होली में ना बची हमरे लोग से। हाँ, सही कहो। हलो चखना खोलो और लाओ बोतलवा यार, हमरे दो जन तो बोतलवे फूट गए, तोहरे वाले के सहारा है। थोरे थोरे दुई दुई घूंट तोहरे लोग का दिए, पूरा बोतल हमार का, तोहरे लोग अपन बोतल टनका टनका फोड़ दियो। अला यार, एक घूंट मिले तो। हैप्पी होली भौजाई। हैप्पी होली भैया, हैप्पी होली। और हे भैया, अभी हजू ना रंग मंग लगावत जायो। अरे भौजी, अब नहा धो कपड़ा उपड़ा पहन लिया गया है, हमरे लोग भला रंग लगाई। लाओ अबीर चंदन लगा, हैप्पी होली मिल ली गले। हाँ, चंदनवा लगाई दियो, लाओ तोहरे लोग के लगाई दी। ओ, यह झिनकवा का मारे कुछ बूझत हो कि ना, इनके लोग गोझिया खाए मारा है हो। तो का भाई, खवाई नहीं, मने वो ना कहा देवर लागन सब है। हाँ तो वह हमहू चाहित है, लाओ खवाओ सबका। का हो सुखे भैया, काहे मुँह बनाए हो? अरे आओ भौजी, सबसे पहले हम ही अबीर लिए खड़ा रहन, पहले हम तोहरे लगाई। अरे तनी सबर करो, पहले हमरे लगाई देवे दियो, हम उनके लगाई दियो हमरे। लगाए तो झिनको के बप्पा, लेकिन ऐसे छोट के बिनुका भर मथवा में लगाई दियो, हाँ, गाले वाले में अपना पोते हो। हाँ, हाँ, खाली चंदन में लगाई आओ। और देखो कि सब जने अपने वीडियो देखा था, अपने पूरे व्यूअर्स का भी बधाई दे दियो। हाँ, देखी तो है, सब कैसा आँखी की रोशनी बना रहा है, देखा करें। हमारे पूरे टीम के तरफ से हमार जितना भैया बहनी लोग, रिश्तेदार नातेदार है और, का बोले, सास ससुर जौन कुछ लागे, बूढ़े पुरनिया सबका हमरे लोग हंसाइत है और हंसत हो सब मनोरंजन करत हो। और होली के आप लोग का हैप्पी होली, होली का हार्दिक शुभकामनाएं। भुलाए जात रहन कि का कहे है। दिन भर खेली और यह जो हड़बड़ा थी बतावत। हमारे पूरी टीम की तरफ से आप सभी को होली की हार्दिक शुभकामनाएं। ऐसे ऐसे ही अच्छे अच्छे वीडियो लाते रहेंगे। अगली वीडियो में मुलाकात हुई। अब चला जाता है, मन तो नहीं कहा था कि आप लोग का छोड़ के जाए, लेकिन चली। और हम सुखे हमरे तरफ से, हमरे लोग के बाबू और हमरे।